अच्छा हे, बिहाने अल्ट्रासाउंडवा करावे चले के बाय। 3 महीना होइगा, डॉक्टराइन कहे रहिन ही कि तीसरे महीना अल्ट्रासाउंड कराए लिहो। छठवा महीना चलत बाय, अब कौनो दिक्कत परेशानी होए तो तुही जानबा। अरे तो एहमा कवन बड़ी बात बा, जब डॉक्टराइन कहे हैं तो चला बिहान अल्ट्रासाउंड कराई लाई। अहे जानत है, हमरे मारे कमजोरी के होई गबा ऐसे ही। टहलिया वहलिया करती रही थी तो जैसे चक्कर ऐसे आई जात है। तुमसे कही थी कि ज्यादा टहली पे ध्यान ना दिया करा, अपने शरीर का ख्याल रखा करा। ऐसे ही हमरे लड़का को कुछ हुए का नाहीं चाही, बताए दिया था, टहली चाहे हुए चाहे ना हुए। अरे तो काव करी, तोहार माई जवनिया है, 1 मिनट हमका बैठाई दिया थी। टहली ना करी तो तोहार माई बोले, और टहल करी तो तू बोला। काव हम करी, काव ना करी, हम तो हमरे समझाई में ना आवत। अच्छा ठीक बा, जब माई कहा था टहलिया करे तो टहलिया करा करा, मुला तिनची अपने खाए पिए के ध्यान रखा कर। भैंसी लागत बा, दूध सूध बाटे, दूध पी लिया करा, दही माठा खाई लिया करा। अरे दूध दही माठा तोहरे माई से बचे तब तो हम खाबे। तोहार माई 24 घंटा ताला ऐंठे रहथिन दूधे दही में, तो कहाँ से हमें खाए के मिले? अच्छा चल ठीक बा, त टेंशन ना ले, आज हम तोरी ताई अनार लाई दियबै और धई ले अपने कोठरी में। हाँ, अनार, संतरा, सेव लाई के धई दियब, अपन उहे थोड़े थोड़े खायु, वही से खून बाढ़े। हाँ, झिनकू के बप्पा इहे हमहू कहे जात रहन है, वहे अनरवा लाई दिए थे, तब खाई त की जान खूनवा बाढ़त। काहे से डॉक्टराइन कहत रही ही कि तोहरे खूने कमी बा। नहीं, नहीं, त चिंता ना करू, बाजारी से आज हम लाई दियब अनार। हाँ, उछिन्नी गाड़ू, मेहरी जवन जवन कहे, उहे उहे किहा। आ का हो फलाने का नानी, तोहरे कुछ लाज शरम बाय कि नाय ना? ई कुल धोए के पी लेहे है। देखा बहिनी, देखा एनके, एतने दीदा के चप्परी होई गए हैं। आइ के बहिरे कुर्सी लगाइ के बैठी हैं। गाँव देश का मनई के देख ले त काव कहे दादा, कहे हो देखा, फलानी क पतोहिया कुर्सी लगाइ के दुआरे बैठी बा। तुहका घर मा नाई जगह रही बैठई का? आ नाई दुआरे बैठी हऊ त भुइँ में बैठ तू, कुर्सी लगाइ के कहिस तुहे बैठई। त का होई गा रे माई, अपने घरहिन में त बैठी बा, का हुआँ बहिरे गए बा कहूँ? अरे दहिजरा का पूत, तै ना बोल तब्बे भले बा। तही तब एकदम मेहरी के बस में होई गा है। का जानी कवन घूंटी तही का पियाई देहे बाई मोटक। सेवा यही वाली करा थी, हमार त कुछ सुनबई नाई करती। का अम्मा, तहू अन्ना से बातिक बतंगड़ बनाए है? अच्छा, हमही बातिक बतंगड़ बनाए है? तू ही तो खपड़ी चढ़ौता है अपने नानी का। अनार खवाई है, अनार लाए लाए बाजारी से। डॉक्टराइन कहे हैं अम्मा कि तोहरे कमजोरी बाटे, खूने कमी बा, वह अनार अनार मंगाई के खाइयो। त का करी, मंगाई ना? नोखे में तोहरे लड़िका हुए जात बा, हमरे सबके नाई भये है। तोहरे ते अबहीं दुइये तीन ठो भवा, हमरे सब 12-12 गेदहरा वैसे होवाई के बहाई दिहन। अबहीं बैठा है उछिन्नी गाड़ू, जा खेते, तोहार दादा आलू सींचक बलाए हैं। अरे अम्मा, पे जात है खेतवा, अबहीं तो खेतवा से आवत है। जाई बजरिया से ले आई करी ताई अनरवा, अनरवा। अनार मुसम्मी नाई लावे के बा, अनार लावे जात है। कल हम जाए यही लागे खेते जा। अरे माई। अरे परे कुछ नाई, जा खेते यही लागे भाग। जात है कि नाई? जात है। ई हमार माई एकदम सही में उल्टे दिमाग लगावत है। का हो बेलवा रानी, कुर्सी लगाए के महारानी बन गए है। बड़ा अनार मुसम्मी खाती है चुप्पे चुप्पे ऐसे ही ती। ए अम्मा, एतना का तू सुनाई डावती है? अबहीं कहियो लाए के दिही ना एक कवसी अब अनार, और ताना मार दिहु पहिले। अब्बे खवाई थी तुमका सेव और संतरा मुसम्मी। यही घरहिन में बैठे बैठे जेतना नीक नीक खाती है, ओतने तोहरे सब जनी के खूने कमी होई गई बा। हमरे सब के समौ रहा, नुअनौ रोटी सुख से नाई खाए के पावती रहे। तब कहियो न खूने कमी भई, न पानी कमी भई। आ तोहरे सब जनी मेर मेर के सब्जी खाती है, मेर मेर के अन्न खाती है, तब कुल चीज घटई रहत है। कहूँ खूने कमी होई गई बा, कहूँ कमजोरी होई गई बा। देश के नखड़ा, एक्कै दुइ लड़िका होवे में कि एक जनी का सेखी निकर जाती। हियाँ हमरे सब 10-10, 12-12 गेदहरा ऐसे हंसत हंसत निकारी दिहन। हाँ, तो पहिले के जमाना जाए दिया बूढ़ा, अब के जमाना में सबका यह दशा हुआ था। कल्ले में उठी जा मोटका और जाए के टहल कर। पलथी लगाए के बैठी रहबू कुर्सी बिछाई के, तो दिक्कत हुअबे करे। यही के मारा कही थी कि टहल करा करा हरदम। अरे अम्मा, वही टहलिए कई के त आवत है। अब ऐसा नहीं ना कि एक मिनट बैठे ना करी, हरदम नधीन रही, नधीन रही बैलवन खा। हाँ, हाँ, हरदम नधी रहा करा, तबे ठीक रहबू। कहा था वैसे हमरे मारे कमजोरी को है के बा, तबे बूढ़ा कहती है हरदम टहल करती। देखत है अंगना भर मा बर्तन छिछियान बा, जाए के पहिले कुल बर्तन साफ करा। अब हाँ, हमार बिटिया आए बा ससुरे से, तिनची समकेरा खाना वाना बनाई लिहु। और नीक नीक आइटम बनायु, जै दिन हमार बिटिया बा तै दिन बढ़िया बढ़िया बनाए खवायु। कोहा अम्मा, ई बतावा, बिट्टी के बलाए है हमार सौरी कमाए की ताई, तो खानवा पीनवा जब हमहिन का बनावे के बा, तो का करे वनका लियाए के लाए है? ये वैसे हमार हालत खराब। हमसे ज्यादा नौटंकी ना देखा। कल्ला में जाइके बर्तन मांजा और खाना बनावा। जाती है कि ना? जात है बूढ़ा, नरक कई दे है बूढ़ा हमरे जीव के। हमार नैहरवा वही लायक नाई ना कि नैहरवा चली जाई। जतनै सुख बा, वतनै दुख परा बा इनके सब जनी का। अनार मुसम्मी खइहैं। अरे, ई छाता पे अतनी चिरई कहाँ से आए हैं? कुछु फैलाए त नाई हैं इन्हन। हमका लागत बा हमार ये लोग कुछ फैलाए, कुल खाए लियती हैं चिरई। अरे मोरी मैया रे, गोहूँ फैलाए बा। मोटकी, ए मोटकी! का बा अम्मा? का वाई का नानी? गोहुआ के फैलाए बा छता पर? अरे अम्मा, हमहीं फैलवाए रहन झिनकू के बप्पा से। आ धीरे धीरे गए रहन हम छता बटोर के आए रहन, कहन उठाए लाया, लइके ना आए का? कब से चिरई कुल खाती हैं यही, आ कहत यहाँ उतरुआए है। ओ ही रे मोरी मैया, अरे अम्मा, हम झिनकू के बप्पा से कहे रहन है, ना उतारिन त काव करी, त तू ना लइके जाए पायू मोटका। अरे अम्मा, 50 किलो गोहूँ हम छते पर से उतार के लइके आई। अबे कुछ होई जाए त के भोगे? का होई जाए मोटका, का होई जाए? जैसे हमरे सबके लड़िका नाई भवाया है, तोहरे मन नोखे में लड़िका होत बाय। हमरे सब एक एक कुंटल के बोरिया उठाई लियती रहन है। हाँ, 9-9 महीने का लड़िका रहत रहे तब। का जानी कौन मेहरारू हुआ तोहरे सब जन। अब बतावा बहिनी, अब का कही हम इनका बूढ़ा का? अब बोला बहिनी त झगड़े हुए, जाई हमहीं चली जाई हियाँ। एक काम नाई ना कि ढंग से कइ लिए इनके सब जन। अब चली गोहूँ भराई के उतरुआई। यह देखा दसा, संझा होई गई, सीत परई लाग, लेकिन अबहिन हमरे घर के कपड़ा ना उतरा। का जानी कौन लड़िया ढकेलती रहथिन, कपड़ा ना उतारी पौतिन। मोटकी दुलहिनिया, ए मोटकी दुलहिनिया। का वाय अम्मा? का वाय का नानी? देखत यहाँ कुल कपड़ा सितियाई जात बा, काहे ना कपड़वा उतारी आज? अरे अम्मा, हम आवत रहन उतारे, तो वही बिट्टी कहिन ही कि भौजी तू रहा दिया उतारे का, हम जात है उतारी लाब कपड़वा। तो के हमरी जान उतरबै नाई किहिन कपड़वा। हाँ, अब तो हमार बिटिया आइ गई ना, वही भरोसे कुल टहल छोड़ दिहिउ। अब तो कुछ ही किहिउ ना, हाथे मेहंदी लगाए के बैठ जा कहूँ कोने में। अपने ससुरे में जई रोज रहे वहू करे, और तोहरे खिया आवे यहू मरे। अरे अम्मा, कपड़वा उतारे में केतनी बड़ी मेहनत पड़ जात रही, एतना तू बोलती है। परे चाहे ना परे मोटकऊ, काहे ना तू उतारियो? अब का कही अम्मा, जब कही कि हम जात है उतार लाउब, तो का करी, उनका झगड़ा करे लागी, उनसे झगड़ा करे लागी। चुपचाप अपना कुल टहल करियो, हमरे बिटिया का को टहल रहे ना बताई दिया था। झट से कुल कपड़ा उतारा लइके जा। ठीक बा अम्मा, लइ जात है। और हाँ, कपड़ा झट से धई के अब फट से चूल्हा बारा, चूल्हा बार के खाना बनावा। अरे अम्मा, का बताई, हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। कल यहाँ कहन अल्ट्रासाउंडवा कराई लिया, नाई करायु। रोजे तो पिरात है तोहरे, वैसे पिराए दिया, वैसे पिराए कहियो कहियो रही रही। वका सहा, हमरे सब सहाती रहन। ठीक बा अम्मा। ठीक नाई ना, जा जल्दी खाना बनावा, हमार बिटिया भूखान होई। हे भगवान, कौने घर में हमार बियाह होइगा? एक मिनट का ना सुख बा, ना आराम बा। करिहाँ एतना जोर पिरात बा, का बताई? बैठे तो हिम्मत ही नाई कहत बा, का जानी कैसे खाना बनाई। नैहर मा मौज उड़उबई सखी हो, हम ससुरे न जाबई हो। हाँ? अरे नैहर मा मौज उड़उबई सखी हो, हम ससुरे न जाबई हो। चली बहिनी, हमार भौजी खाना वाना बनाए होइहैं, चली खाई दबाई के। अरे मोरी मैया हो, ई का होइगा हमरे भौजी? का हुआ हो भौजी, अबहीं खाना नाई बनायो? अरे बिट्टी, कंडौरा मा से लकड़ी लइके आयन, चूल्हा बारल कौनो खान। तब के बिट्टी चाउर वाउर छोड़न जैसे तैसे ऐसा जोर हमरे करिहइया में पिराए लाग कि का बताई, एकदम रहाई सी नाई होती बाय। अरे मोरी मैया हो। हमका देखते नाटक शुरू कइ दिही तू। सोची थी नैहर में चली दुइ चार दिन आराम कइली, त तू हमका देखते नखड़ा बनाइ लिया थी। अरे नाही बहिनी, हरदैया आवत रहू, बनावत खवावत नाई रहन नीक नीक। बोला बहिनी, जनती नहीं है ऐसे ही परेशान है। और यही दिन के ताई तो तुमका हम बलाए है। ए बहिनी हमार देख लिया, मुसीबत परी बाटे, फिर बाद में तोहरे कहियो मुसीबत परे तो हमहू तुमका संभारब। हमरे तो दू दू लड़िका भाई, हमहू केहू संभारी सी, हम तो अपने कइ लियती रहन। अरे बहिनी, तो काहे नाहीं हमका बलवाई हो? हमें बलवाए होतू तो हम करी थी ना तोहार। नहीं, नहीं, तू रहे दिया हमार करे का, तू पहले अपने संभारी लिया, तो हमार करी बाद में। अरे बहिनी, हम का बताई, हमार बहुत अब की परेशानी बा। ये परेशानी और अक्कौ दाई नाई भई रही। दुई लड़िका भए मुला नीके नीके पार होई गए, लेकिन बहिनी अब की हमार सतगति होई जात बा। लागत बा कोखिया बदल गई बा अब की। हे भौजी, चाहे जवन हुए, नाटक न करा जानियो। अरे बहिनी, तुहका नाटक देखात बा, हियाँ हमार जीव निकरा जात बा, तुहे नाटक देखात बा। चला, ऐसा पीरा बहुत देखे हई, वतना माने कुछु ना हुए। उठा और उठ के जल्दी खाना बनावा, काहे से हमरे भूख लागी बा जानियो। अरे बहिनी, हम परेशान हई, तू ही बनाई लिया खानवा। आखिर यही कुल की ताई तो तुहे बलाए हई। खानवा ना, फनवा बनाई लिया। चुपाई मार के उठ के बनावा। जात हई बहिरे, आ झट से उठ के खाना वाना बनाए के रेडी करावत हई। आहि रे मोरी मैया, बुढ़िया त बुढ़िया ही बा बहिनी, नंदिया त वसे ज्यादा दुष्टी बा। देखत यहाँ बहिनी, कैसे गरहना सुनाई के चली गई। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा रे, करिहइयाँ टूट जाती बाय। अरे बहिनी, कान पकड़त है, अब लड़िका ना हो, अब कही हो। इनका दहिजरक पूत का तो खाली बेटवा चाही, बिटिया चाही। कहियो एक ठो और हो आइलिया, एक आँखी का आँखी नाय कही जात, दुई बेटवा होई जइहे तो भले रहे। आ केतना कष्ट हमें झेलक पड़त बा, ओका नाय जानत है। अरे मोरी मैया हो, आहा। देखी बहिनी, भतवा चुरा कि नाय चुरा? लावा सब्जी रोटी और बनावे के बा, बनाए बनाए दी। बतावा, इनका भतार काटक बलायन कि बहिनी हमार अइहे, खाना वाना बनइहे, तिनची हम छुट्टी पाउब। तवन ये भतार काटा त जवन मटक्का मटक के चली गई। रहा बहिनी, लिहो नियग करिया रे, दियब तुमका नियग। ननदि ना मिलई हो बहिनी, ननदि ना मिलई हो, चाहे रहई अकेले लेकिन चपरही ननदि ना मिलई हो, चाहे रहई अकेले लेकिन है मसीनी ननदि ना मिलई। आहा, लागत बा बनी गा खाना। बनी गा भौजी खानवा? हाँ, बनी त गा। परसी दी, खाबू? नाही भौजी, उठा चूल्हा के लगा से, हम परसी लेबै। उठा लावा, हम परसी लिए, वही चूल्हा के लगा खाई ली गरमे गरम। और तू चली जा, वही नलकवा पर अपन सड़िया वड़िया धरे है नहाई के, जा तिनती छाँट दिया तो। अरे बहिनी, देखत या हम ऐसे नाई बैठी पावत हई, और तू कहत या जा साड़ी छाँट दिया हमार। अरे भौजी, ढेरी नाई ना, वही दिना जवन मेलवा पहिर के गई रहन ऊ बाय, और जवन आयन अपने ससुररिया से ऊ वाली लड़की जवन रही ऊ बाय, और पाँच जोड़ी कपड़ा हमरे लड़िकवन का बाय। और बस आज जवन नहाए न साया, धोती, ब्लाउज, स्वेटर, साल, अंगौछा एक ठो बाटे, बस एतने कपड़ा बा छाँटे का। जा हाली हाली छाँट के फैलाए दिया बरानू। अरे मोरी मैया, एक कठरा कपड़ा बताए दिही, तौने कहत यहाँ थोरई बाय। हियाँ हमार अपने कपड़ा छाँटे के हिम्मत नाई बा, आ इनके लड़िकन का कुल घरन के चली हम कपड़ा छाँटी। बहुत तू कामचोर होई जाती है, जेतना नाई टहल करे के पड़त, ओतना तोहरे अंग्रेजी आवत बा। कल हम जाके यही लागे हमार कपड़ा छाँटा और छत पे लई जाके फैलावा, नाई अब घाम चला जाए तो कब झुराए। अरे बहिनी, खाए वाए लिया खाना वाना, तब के जाके छाँट लिया, हमार हिम्मत नाई ना कपड़ा लत्ता छाँटे। ना छाँटबू, बलाई अम्मा का? अरे मोरी माई हो, ये माई बिटिया हमार गति कई डरई है गति। उठा जा, भागा छाँटा। ठीक बा बहिनी, जात हई छाँटब। आहा, अतने बढ़िया मस्त आग भय बा। चलत हई खाना उठाए के बहरी धई देबा, आ यहीं बैठ के खाई लेब यही चूल्हा पे गरमे गरम। वैसे बहिनी जनती नहीं है, नैहरे मजा ही मजा रहत है। गरमे गरम खाए के मिले, और जब मन कहे तब खा, जब मन कहे तब सोवा बैठा। चली हमार भौजैया बनाए बा, खाई गरमे गरम। यहरी हम खाई पी, वहरी हमार कपड़ा लत्ता छाँटी उठे, कवन दिक्कत ही बा? हाँ? ससुरे मा सुख नाही पाई हो, नैहरे क याद आवेला। ससुरे मा चैन नाही पाई हो, नैहरे क याद आवेला। याद आवे हमरो बाबू माई हो, याद आवे हमरो बाबू माई हो, नैहरे क याद आवेला। याद आवे बहिनी और भैया हो, नैहरे क याद आवेला। याद आवे बहिनी और भैया हो, नैहरे क याद आवेला। ससुरे मा चैन नाही पाई हो, नैहरे क याद आवेला। यह देखा, अबहीं मुंगरी लइके बैठी है। कोहो भौजी, अबहीं तू कपड़वै नाय छाँटी भइउ? अरे बहिनी, का करी, करिहइयाँ पिरात बा, सोझे बैठी नाय पावत हई, कैसे छाँटी हाली हाली। बड़ी तोहार करिहइयाँ पिराती बाटे, बहुत तू नखरा करत हू राम धे। कुछ पिरात उरात नाय ना, तब नकल बनाए है। जल्दी जल्दी हमार कपड़ा छाँट के फैलावा, नाय अबे घमवा चला जाए तो कब झुराए। अरे बहिनी, छाँट के धुए फैलाए नाय दे तू चार फरे हाली हाली छता पे। अबे हम जल्दी जल्दी छता पे ना चढ़ पाउब। हम खाना खाए के आए है, वैसे ना हमार बैठे के मन कहत बा। छाट के फैलावा हाली हाली। जा भतार काटब, ना आए होतू तब भले रहा। ना रही भतार काटी, कम से कम खाली बुढ़िया के सुने के मिलत रहा। अब त यह आई गए, बुढ़िया के सुने के परत बा, यहू के सुने के परत बा। आवा बहिनी, इनका एकरे मारे बलवायन है कि हमार बहिनी आई जइहैं त खाना वाना बनइहैं, तिनची हमका आराम मिले। तवन हो देखा बहिनी, उल्टे हमही से कुल करावती हैं। ऐसे भले ना आए होती, वहीं रहती ससुरा में, तब्बो ठीक रहा। चली बहिनी, छाँट ले है, कौना खान खंगार खंगार ले जाई, फैलाई दी। बिना केहे छुट्टी नाई, नाई भतार काटिन हमें मार डरई है यही टहल कराए कराए। का बताई बहिनी, हमार नैहरवा वतना काबिल नाई ना। माई दादा हमरे गरीब हैं, नाई नैहरवा चली जाई थी। अब चली जा बहिनी, त हमरे माई के लगे वतना पैसा ही नाई ना कि अल्ट्रासाउंड कराई दिए, नाई कौनो जांच वांच कराई दे। सुई दवाई करावे के पैसा नाई रहत बहिनी हमरे माई दादा के लगे, काव जाई हम। अब त बहिनी हमका यही झेलक बा, जवन झेलक बा। माई, ए माई। का बा भैया? अरे माई, अटवा पिसाई लायन, बताओ कहाँ धरी? मटका बहुत जंगल चोराई करा थी। आज इनका हम सबक सिखाउब, आज इनका जंगल चोराई हम निकारब। ए भैया, कहाँ धरबा, कहाँ घरा में? यही धई दिया बा, हम जहाँ धरे खोए धराई लियब। अरे माई, गम्हीर बाई, ये उठाई के धई पाए? त बताओ हमका, हम धई दी घरम, त वही लागे जौन करे खोए करी। ई दहिजरा पूत तब और हमरे के कराए पानी फेर दिया था। अरे भैया, कब्बे से तोहार दादा तुमका खेते बलावत हैं, जल्दी जा, नाई बिगड़ी जाई है। अरे अम्मा, त बताओ अटवा कहाँ धरे के बा, हम धई दी त वही लागे जात है तुरंत। जब कहा थई तहीं का आटा फाटा धरे के चिंता, अबे हम धरवाई लेबै। जल्दी साइकिल खड़ी करो, जा हियां से। अच्छा ठीक बा माई, जात है फिर। अब काम बना। बहिनी, हे बहिनी। हाँ माई। हियां आ, हियां आ। का बात है? अरे बहिनी, वही अपने भौजाई के बलावता। भौजी, ए भौजी। का आई बिट्टी? ये हरिया देखा, हम बताई का बा। का बात बे अम्मा, कौनो काम रहा का? तुहे देखात ना ना मोटका, आटा के बोरिया परी बा, एका घर मा धरे के बा। ले चला उठाए के धरा। अरे मोरी मैया, अरे अम्मा, ई 50 किलो आटा होए, एका उठाए लिए त हमार कवन दशा होए? हाथी अस देह लेहे है मटका, 50 किलो आटा ना उठाए पाउबू। अरे अम्मा, वस होई त कौनो बात ही नाई रही, हम त उठाए। मुला जानती नहीं है अम्मा, आठवां महीना चलत बा, अब कुछ उल्टा सीधा होए त का करबै? सब कामे के ताई ये जीव चोरावत हिन, सब कामे के ताई। अरे बहिनी, तू ही ना उठाए के धई दियती। हाँ, हम त उठौती नहीं, आवा उठाए दी, तोरे मुड़वा पे लई चला धरा। आही रे मोरी मैया, ये तो और जहर का कुआवा भाई है। सोचा ना मटका, लई चला धरा बोरियवा घरा में। नहीं अबे कहूँ से कुकुर बिलारा काठुआई दी है तो एका नोच नाची दई। आवा निहुरा, उठाई मुड़वा। चला बूढ़ा, जब यही पे लागे है तो यह कराई लिया। अरे तिनची जोर लगाए के उठावा। हाँ, निहुरी ना, नहीं कढ़िया हल्ला चाकी जाए। खड़ी ना रहा, जा लई। अरे मोरी मैया रे, अरे रामू। अरे माई रे, अब का होई? अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, ये का होई गा? अरे देखो रे बहिनी, बची मटकी की मारी गए। आही रे मोरी मैया, अब का करी? अरे दादा हो। अरे का भरे माई, का होई गा? ई मटकी अटवा के बोरियवा के तरा कैसे दबाई गए? अरे मोरी मैया रे, एकर सड़िया वड़िया त सारा बोर होई गए। लागत बा लड़िकवा खोई गा का? अरे मोरी मैया हो, ई हम काव कई दी? अरे भगवान, अब हम कवन जवाब दी अपने बनवरिया का? अरे माई, काव भा रे, बतौते काहे ना तोन? अरे भैया, अरे भैया, ओका सब पूछा बाद में, कैसे काव भा, कैसे काव ना, का बताई। जल्दी मटकी के लेके भागा अस्पताल। अरे हमरे जाते काव होई गा तोहन, कैसे ई फाटी परी मटकी? अरे मैया, अरे मोरे बापा। रोवा ना मटकी, रोवा ना, ले चल थाई तही अस्पताल। आहि राम हो, अब का होए रे माई, अब त भौजी के लड़िकवा हमरी जान खोई गवा। अरे बहिनी, अब का बताई, जबले बनवरिया ना आए, कुछ न पता चले, काव भा काव ना। अरे माई, अरे माई, कहाँ है रे? अरे का भा बेटवा, का भा? अरे माई, पहिले त ई बताओ, ई कांड कैसे भवा हा? अरे बनवारी भैया, हम का बताई? अरे भैया, हम सासु नाई डाइन हुई डाइन, सब हमरे गलती आ भैया। अरे काव भवा हा, कैसे भवा, बतौबी कुछ? अरे भैया, वह अटवा जवन लइके आए रहे, तू धरे जात रहे, हम तुमका नाई धरे दिहन है, हम कहन लावा मटकी से धराई। अब भैया, वह अटवा के बोरियवा उठौते त मटकी गिर परी ही। जा माई, तुअर काम जतना बाना सब उल्टवासीन रहत है। चला बढ़िया करे है, अब लावा 2 लाख रुपया जुहाई के दिया, लइ जाई मटकी के इलाज कराई। डॉक्टर यही लागे 1 लाख मांगत है, 1 लाख बाद में जमा कराई है। मारी लड़िका तो ओकई खुआईगा, पूरा ओकई जिंदगी खराब कई दी। अरे भैया, काव कही, हम बहुत पछतात हई। अरे रोजे सेउआ संतरवा लावे कहत रहे, वहू नाई लावे दियत रहे। हमार मटकी कमजोरी होई गई रही बहुत, तब लड़बड़ाई के गिर परी बेचारी। अरे बहिनी, हमसे बहुत बड़ी गलती होई गए, मुला तोहरे सब जनी ऐसे कब्भो न करी अपनी पतोहू के साथे। नहीं तो हमरिन की नाई तोहरे सब कलियनी के दियनी परि जाए।